जानतिया, एक जनी आज 15 दिन होइ गवा, दोनों परानी निकरा हैं। अबे पता नाहीं लागत या कि कहाँ हाँ, कहाँ नाहीं, ससुरारी बताए गए हैं। अब ये जानता ही है, धनवा काट पीट उठे, फिर वह चले हुए, खाए के होए, वह अइहैं। हम तो हइये यही सब कह दे होए, खाए बरे चला है, खाए बरे सब आ जात हैं। खाए बरे करे बरे केहू नहीं। पहुँची हैं, अब मुँह जैसे चरखी चले। कहीं बस हमहिन करे ही। तनिक छुई दे बस। हाँ। और धाने बतावा, इतना मेहनत हो, आराम से चली जात ही। जब पीट उठत, धै उठत है, फिर चली आवत ही आराम खाए के टाइम। तो और का? इनके इरखा दोख है ना, दोनों जने वैसे निकल गए हैं। वैसे दोनों वैसे वो तो हइये बाटी, ओनहु जो ना, ओनहु एकदम से निहार निकल गया है। हमार तो हर मन से दुए ना लायक है, का करे? का कीन जाए, हमइन तो इनका टक के मराई, के टक के मार, खा बर भौजी, उन दो जने कब अइहैं? कहाँ जानी कब अइहैं? खाना वाना बनाऊ? हम बीमार ही। हाँ। इतना दिन से बुखार आया है ना, अबे पता ना का करता हूँ। तोहरो बुखार ना छोड़त है। एक महीने से बुखार है, अबे आया नहीं, पता ना कब अइहैं। खाना बनाई, धान का, का करी, बतावा, इतना परेशानी होती है। इतना तेज से बुखार है, का करी? तो अब वो दुइ जने गए हैं, लौटे के नामे नहीं लेत हैं, कैसे हुए ई कमुआ? पता ना कब अइहैं। अब के अइहैं तो उनका घर से बहिया दू, वो निकाल दू बहरे, उनका घर में जिन आवे दू। हम का बहिया देबै? अब तू तोहार माई जाने जो ना, हमका से एक तो बोलिहैं, कहिहैं, "अरे, जित्ते हक है तोहार, ओत्ते तो हमरो है।" तो का बा, तू बड़कइया निकाल सकत हू। उहे कहत है। लड़े लगिहैं दोनों जने, के जीत पाए ना बहिनी मोरी। हाँ, का? के जीते उनसे। देखा, आज भौजी हरे बिगड़ा ही ना। काहे का? काहे बरे रुक गए? अरे रुक गए, वहीं जानती है। अबे समय है, अब अहिने पहुँच जाबू ना, कुछ न कुछ लगाएन होइहैं। तनिक अउ संझा होए त चलबे करब, कौन दिक्कत है? सही कहा तहा। वो बोरिया लाए हुआ, अच्छा। बिछा पहुँच जाई। पहुँच तो जावा जा, लेकिन सुना जानती है। अब देखा, काम तो कुछ करा नहीं जा है। हाँ। सब कई लिए हुइहैं। एकदम ही पहुँचे बिगड़ी है, सबको मूड गरम हुई ना। हाँ, देखा, का करी गए। एकदम हम तू टाइट हुई जाए होए। हाँ। और ओकरे बाद फिर अगर ज्यादा कुछ बोलिहैं, फिर कह दे होए, हम आही से ना है का। हाँ, सही कहा है। है ना? हाँ। अब कोई बहाना मार दे कि बीमार होई के रही, ई भा, ऊ भा, ई बरे ना आए, नहीं चला त उबे करी। हाँ, सही कहा है। बहाना, ठीक, बहाना, ठीक सोचे है। बहाना पहले मारा जाए, बीमार होई के रही। हाँ, बहाना हेरे रहा बस। हाँ। काम बिगड़े ना। काम, लेकिन वो बीमार रही थी। हाँ, बिट्टू बीमार रही ही। हाँ। बिट्टी तो सुना रही कि बहुत करेर भा है, ज्ञान मर मुराई के हो। मर नहीं, फोन आवत माई के होत, बता, बता। ओकर मरे के मनावत है। अरे मरा ज्ञान, मर मुराई जाए, पैसा बच जाए। सही जान दिया है? हाँ, पैसा बच जाए। मर के होत तो ठीक है रहा। अब चल अपने। चला। चला बच्चा, संध्या के तो बिगड़ी जाए। चला बच्चा। वो बहुत पातर हो गया है वो। साफा नहीं करती, नहीं तो ही साफ कर देती तो बढ़िया, पर हिसाब से बोलू। नहीं, नारा नारा जाता है तो पीट डाए हैं एकदम। वो पीट तो डाए। चलिए, आई घर धरियो, ये न छोड़िए। जा अपने भौजी के धार और छोड़ दे। ए, चली, अब तू नहीं जो धार छोड़िए भाई, सही न हो जाबू। जा भेज कर धार और छोड़ दे। जवन धार छोड़ी है ना, आवा तो पहिले। चल, आवा तो पहुँच जाई है। अरे, आवा तो हूँ बतावे क्या है? 15 दिन नहीं आओ। चाय की आओ नहीं उल्ट गया, फैलाए हैं। लावा दीदी, गोड़वा धइ ले। एक हाथ भर जन गुड़ खोले, उठा के पहले खोला। अरे बिट्टी, कौन मजाक करती है? इतना नीक के मुंह, मुंह में गर्दा उड़ावत है तो का करी? का सोचत यहा? ए, का सोचत यहा? हम आपन मेहररुआ कुल गंवाई देखावत रही। हाँ, बहुत नीक है, इनके जन मुंह ढक्कन इतना बड़ा करिया ना होई जाए। अरे, बहुत करिया होई जाए। हाँ। हाँ। अपना 3 दिन में रोज मेकअप जइहे करा, हर तीसरे दिन पहुंची रही है। ए भैया, का भा है, जौन तू सबे धाई धाई खाता, हम तो कुछ कहती हूँ ना दिए ही। 15 दिन तो लौटी है। अरे, हुआँ का रही, हुआँ उठा मैं ना। बीमार रहे तो का करी, 15 दिन से लौटी है। बीमार बीमार रहू। हुआँ का रही। तो अब नीक होई गई तो आवत आई, भाई, कमवा ना करी तो आई तबो बोल। अरे भौजी, ओकर ऑपरेशन भा है। पाका होइ गया है, चिराए रहे उही गए। चिराए रहे, तू कह दे, वही रहा है। का रहा है? नहीं, वही कह दे, वही भला हो जी। देखत ना आऊ, अबहीं चली यहाँ बोले। एको ना बताया है। ई बिट्टी किलो किलो करती है, तू कहे रास्ता में मर गई होई, और जियत ही है। तू हमका कहन मर गई होई? ये जिन कहा नहीं, वही जानती है, हमहू न रहे दे। तू दोनों परानी लगता है मर जाए, तो बताओ हुआ के मर जाए? इनका ऑपरेशन को बहुत चिंता बाटे, ओका बुखार ना चिंता बाटे। दीदी सुना, हमका मरे कहन, हम तो जानी तू मर गई। पहले सुना, पहले सुना, 15 दिन से बीमार, एको दिन आऊ देखा है? हम बिट्टी सुने ना रहे, जब सुने तब तो आवत है। हाँ, तो हमहू ना सुने, तोर पाका चिराए बाटू ना, तो हमहू आई देखा है। चला ठीक है, जौन होइ गवा, होइ गवा। कैसे होइ गवा? चला धनवा पीट डाले, हाँ। पीट डाले, हाँ, तू आओ, खाओ, पीट डाले। धान एका हम दोनों देरान जेठान पीटे ही, हम धान एका हम पीटे, एका दराऊ भी हम दोनों जनी खा देता। अच्छा, ई बताओ भौजी, तू दू जनी एका पीटे अहा, हमरो त हिसवा बा ओहमा। केता का हिसवा करे का नहीं, अरे, हाँ। जे पीट ले और जे एका हलवन ले, कुटाई ले, वो का होइ जे? हाँ, जब जे करे ना, तो ठीक है, जा, हम चलत ही ओसाए लेब, और ओकरे बाद कुटाई लेब, हमार होइ जे। वो मुँह हटा बताई, घूम के लौटा। देखा, बस करा। तनन में नहत बतावा, हलो रे। अब सब हो गया, हलो रे, यहाँ आए। भैया के 70 पकड़ाऊ, अब मैं सोच कह दी है तो का। भैया 70 ना तो 75, चला। हाँ, भैया भाई बताई था। भैया तुम बना, तोरा भैया का मुँह पीटे हैं। ये तो बड़ी गर्दा बतावा। उड़ाती है दीदी। गर्दा ना उड़ाओ, का हुआ? बड़ी गर्दा उड़ाती है, तोरे तो चली आवा नहीं, ऐसी तैसी कह दी है, सड़िया का। हाँ, हमारे सड़िया नहीं महंगी साड़ी। हाँ, जा यहाँ से, जहाँ से आया हूँ, चली जा। मगर ना बताई थी। कमरे में थोड़ा बंद रखे हमारे क्यों मनाई करी? इनसे गर्दा माटी लागे ना। तो का करे, का देख के करे न, जब मनई सब करत है, तो जहाँ करे नहु मनई लगवा दे के रहने। अरे का करी, अब तो बियाह करके हम फंस गए। हुआं से आऊ, चार पाँच मनई लियाई के आवे के रहन। अरे आवा तू, छोड़ा इनका सब कराई दे। तो यहाँ चला जा तू, अब मेहर गुलामा बहुत होइ गया है। अरे तो होइ गया है तो का होइ गया है? चलिए यहाँ बतावे। चलिए यहाँ बतावे। आवा चला हो, तू छोड़ा इनका सबका करिए यहाँ पे। हाँ, जा, जा। का बनाए यहाँ? कुछ बनायो ना यहाँ? कटहर फोरा। कटहर फोरा है, फोरवाइत कटहर वही आवे तो भैया के तो। जहाँ आज एक शीशी के दाम दीन तो ना तो फिर लावाई। हाँ। अबे वो दिन पावत रहू, छोड़ाए दीन है, हम कहे जाए तो भौजी के मार दा, हाँ। इतना बतावा, बड़ा लायक है। हाँ। खाई के धारा है। अब आ जाए, हाँ, बतावे। सीजन में कहती 70 वाले धरा होता है, कहती जो ना आटे, छोड़ा आवत है बड़े बड़े। हाँ, तो छोड़ा दी रहे ना, अबकी पकड़ा फिर वो। बड़ी भूख लग गया है, रास्ता में कुछ खाए नहीं, कुछ बनाए हैं। ये धान ना बचवा गया। अरे नहीं, ये रे सुखवा से काहे धनवा चबा दी, ना चबा दे, पीटे यहाँ जन चबा दी धनवा, ये ना चबा दी। धनवा चबा दे। अरे तू आवा, काहे लड़ा दिया, हमरे ही नहीं समझ में आवत, आवा। नहीं, तू जा, माहौल कुछ शांत कर दी, तू जा। अच्छा, माहौल शांत करत माहौल शांत होए वाला ना बा। आज 15 दिन से पीटे काटा था हम। फिर बांट, बांट दे जो हमारे। बांट दे, ले लो वहीं आवा। अरे एक तो भूख है, मैं कटबो भाव कि बस पहुँचते बंटवारे करे अरे लागे। दीदी काटे पीटे ना है, तू आपन मजबूरी निकाल के हमार बांट दे। उगा हुआ बताए हो, चला काट पीट हुआ बाद, हाँ। हाँ, तब बताए हो, तब तो वहीं लिया के चला काटा पीटे बा, चला आराम से बटाए ले हुआ, दो बजे खाए हुए डराए के। एको धान बांटू जी, इतना दिन से बीमार है, एको दिन देखे आई नहीं। देखा तोहार बिट्टी के बतावे अब, आय? इतना मेहनत हम सब करे, और अब बांटे बरे हिस्सा बांट दिया। हम तो पहिले न जानत रहे, जौने दिन पीट उठे वही दिन आई है, हिस्सा बांटे बरे आ गए। इतना तेज से बुखार, हम दो ठी कथरी बर गए है। अरे भैया, कथरी बर गए तब तू इस तरह बाटू बोलत। हम तो जानी कथरी बर के हो तो भगवान के यहाँ पहुँच जाती जा। अच्छा। हाँ, अच्छा। भगवान के पहुँचावत गया। इतना नीक हमरे बिट्टी यहाँ, और तू ये औते मान भगवान के यहाँ बहुत, सब पे लागू। बहुत नीक बिट्टी यहाँ, लड़त तो वहाँ देखत तो औते मान और का करिए, ये करिए। औते मान, वो कहा था हम तो कहीं मर गया है। हाँ। औते मान, तू ये कहा क्या? जब से मेरे माई मारे, तब से तू दूसरे सुना तही हम आऊ, एक नहीं कहे कि ओका हमहू अपने बिट्टी के बहुत मया आई, ठीक है कि नाहीं? बहुत मया आता बिट्टी का, देखत आई। तोरे बिट्टी बता। 4 दिन से आया है, एक टाठी में खाए बाटे दुनो जने। चलिए, यहाँ बताओ। एकर नतीजा देता है बिट्टी का। हाँ। उनका पाका चिरा बैठा 15 दिन से हुआ लेके। 15 दिन से अब का करे, हुक होई के रहा, नहीं तो जा चिरावा। आवा, चली बिट्टी। जा। जा बिट्टी, कुछ बनावा फिर। हम बीमार हैं, कुछ बनाउब ना, हम बनाउब, तू खाबू। आवा, चला बिट्टी, छोड़ा। नाही, तू जा हियां से, हम ता बिट्टी उट्टी ना होई कुछ। तू नहीं, तू जने कहे कहे आई के बाटी। हाँ, जा। हाँ। इतना दिन से बुखार है ना, कामे नाहीं है। इतना दिन से आए कामे नाहीं है दुइ जनी। हाँ, आउ हमहीं। कामे हो गया, कट के मरत रहा, लेकिन निकल गया, मेहर कामे तू हो गया। आई है ना, जरना सिखाए यहाँ जा। देखा, बस बिट्टी चिंता छोड़ा। अरे बिट्टी की चिंता हम छोड़ देबे, तू कहीं दे बाटू। जाते ही हम अब तो। जा तू नहीं जा। चला हो, फोन चलाओ तू। जा आऊ जिन। काहे ना? अरे कुछ खाऊ घरे में बने ताओ। चल तई बनाओ, केमाड़ा बंद कर दे घरे, केमाड़ा घर में बंद कर। केमाड़ा बंद करे ही जान ले। केमाड़ा का बंद करे? हम हिस्सा ना आए बा, बंद कराओ आए बाटू। जाओ, आय? जौन से तुम्हारा बा, जाओ, ले जा। हाँ, तू ही कमरा ले ली का? हिम रही है। नहीं, दो कमरा है, नहीं, दो कमरा, जो हम जानते हो, ताला बंद करे है, ओपन नहीं। कैसे ना देबू, ई बतावा तू, अभी तो गलत कर दिया भौजी तू। एमा गिरस्ती बा, एमा नहीं देता। लेकिन अब तू गलत कर दिया, सही बात है। जानती है कि ना? ना दे। जा। एक बात सुन ले, सुना पहले। चला फिर लौट चली, का कर दिया? कहाँ लौट जाबू? जा लौट जा, जहाँ तू जा, वहीं जहाँ काट मार धरे या काट पीट दूर जाए, वहीं जा खा। हाँ, वहीं बैठा जा, तई देरी हम वहीं खुद है बोलाई है हो। केहू बोला है, वो लाइन ना जहाँ जाता, जा शांति से यहाँ से। ए बैग वैग टांग के यहाँ चली जाए बाटी, चली जाओ तू शांति से। का करी, का बैगिया वही घर धइ के आओ, बैगिया तो लेहन रहा। अरे आवा हो, बैठा जाए। हीरोइन बना थी। अब बैगिया में से जो नाटे ढेर रुपया उपया पाए हुई है नैहरे से, सब लइकावत। बिट्टू फिर हमार बाँट दिया। का बाँट दी? का लेबू तू? ये धनवा। जहाँ कराए हुआँ से ना लेके आ पाऊ कि दू तीन बोरी लादे जाई खाबे? दीदी झगड़ा जिन मचावा, बरुका लगवै कई दना। दीदी झगड़ा जिन मचावा, ये भौजी देखा ना, लगवै कई दना। जिन दे ससुर, जिन दे सासु, बरु देवरवा जिन देना। बरु देवरवा जिन देना। हमरे माई के दमदवा, आज हम जान पाए इतनी कलाकार मेहरारू पाए बाटे। हमका ई आल्हा भजन सुनावा, हमका ई नीक ना लागत। तो का नीक लागत? ये हमें कुछ इतना बढ़िया गाना मारू तू तो। कहत बाटे, ए भौजी, देखा माँ मेहरुआ कितना नीक गाना गावत। बहुत नीक गाना गावत हैं। ई गाना भी लोभान बा। हाँ, यही गाना तो है लोभाना है। अपने इतना बढ़िया गाना गाइस। बहुत बढ़िया गाए हैं। तू तो भोजपुरी वह देखत होबू। तो भोजपुरी हमका अच्छा लागत है, हमका ये आल्हा वाला ना नीक लागत इनके, इनके जा, जा हियाँ से हटावा। चला, इंस्टाग्राम भोजपुरी। अच्छा, ई बतावा। चलावा, चली। हाँ, यहाँ आल्हा सुनाई से ज्यादा। चल रहा है, जा। तो जाई फिर हम? हाँ, जा तो नहीं जा। चला। कोनो मतलब ना काम ना लागे? ना ही जा। चला, हाँ? चला, चला रहा है, जा। जा। हाँ, जा, आओ जी ना, हाँ, कब चली। अच्छा, कब आउब? कबहउ जिन आया। कबहउ ना आउब? हाँ, जा। तब बियाह कैसे होए? तब अब बियाह कइ ले। कैसे कइ ले? भाग जाबू का? हाँ, भाग जाबू। जा। चला, आओ, चलिए। नकिया कटाई देबू। हाँ, ता नकिया तो ऐसनो कटी बा। हाँ, कटी है, हाँ। इतनी बढ़िया नाक है। हाँ, जा। तू अपन नाक बचा रहे हैं ना।